पूछू अम्मा, जौन भय तौन दादा दयू नीके किहिन, नीक भय देवर जी का तलाक होइ गए, इतनी सुतार पतोह पायू। जात है अम्मा, हम चली जाई बजरिया होइ आई। अरे काहे नहीं डंबेली, देवरान तहार चाह लिहे ठाढ़ी बा, पी लो तनी भर तब जाओ। अरे अम्मा रहै दे, चाह वाह वहीं कहूँ पी लेबा, पर बाजार जब करबे, नाहीं तो देर होइ जाई, सधवा का के सब साथे लपटिया कुल कमो करावक है। आई था ना अम्मा। और कुछ लावक हो तो बताई दियो। अरे हमार थोरे सुरती लिया आयो, हरान बा थोरे चून। और कुछ नाहीं न मने? नाहीं और कुछ नाहीं, वो सुरती चुनो हमार हंसा के लिया आयो। तो चइया पी लिया जाए जिज्जी, तब्बे जावा जाए। नहीं, यह सब जे बात का पिया हुआ, हम जाई बजरिया होइ आई, नहीं देरो होई। और जिज्जी थोरे सेन्हा नोनो लिया आयो, हरान है। अच्छा ठीक है। क्या पता है? अरे जाई हम भैंसिया भिड़ाई दी तब आई। सासू मम्मी हम ऐसे चाय लिए खड़ी रहब, ठंडाई गए। तब जा फिन से गरम कइ दियो, हम जाई भैंसिया भिड़ाई आई, वो तो जरूरी है। तब जाइए, जावा जाए, साय गन तो भिड़ाई दी। मझली जिज्जी, आप पीहे चइया? ना, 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 बिल्कुल नहीं, नहीं मन है। छोटकी बहिनी, आप? हमरो नहीं मन है। रख दियो वहीं, जब अब सासू अम्मा का गरमायो तो हमहू पी लिया। ठीक है मझली दीदी। हे दीदी, कानी काहे हम तोहरे यह देवरान के देखी तो हमार खून खौल जात है, का जान लिहो। काहे ना खून खौले, तहार कौन गलती है? हम तो चाहते रहन कि देवर जी का पहली शादी से तलाक होइ गया है तो तहार ब्याह हो जाए घर में, लेकिन यह घर के मनई, अरे यह घर के मनई माने नाई, सबसे मुंह खोल खोल कहन कितनी सुंदर हमार छोट बहिन ही, वही से करा दे देवर जी का सदिया, जब पहली सदिया से तलाक होइ गए, लेकिन केहू नाई माने। लेकिन तो एक बात है दीदी, इतना सुने के बाद भी तोहरे देवरान के सेकंड नाई रहा चेहरा। दूसर कौनो औरत होत तो मार एक झटका चइया फेंक के अपने कमरे में चली जाती। कान कैसे सुनबो कहीं कि हमरे पहले शादी मरद का भय रहा तलाक, और तौनिया पर केहू से न कोनो जवाब, न सवाल, न पूछब, न कुछ। हाँ, सोचे वाली बात है। लेकिन तो बहिनी टेंशन ना ले, हम बिना इन्हें बताए पूरी बात रहब नहीं, चाहे जौन हो, पूरी बात बतइबे। मने बताओ, हमार सदिया तोहरे देवर से होइ जात तो कौन बुरा रहा? तो घबरा ना, ऐसन कुछ करब कि तोर शादी घर में हमरे देवर से होइके रही, भले इनके लोग दूसरे जगह कइ दिन तब का, कौन पता। अरे तोहरे देवर मनिहे थोड़ो ना, जब ये रास्ता से हट जाइए तो मजबूरी हो जाए उनके लोग का। अबहीं दूसरों को तलाक करवा छोड़ब, का जानत ही। फिर तो तैं तीसरे नंबर पर अइबे। आओ, भाग जा, चल आराम करा जा, बच्चा अगर मार देवे करिए। आओ गुलबी। आई थे दीदी। कथियो, कौनो मेर का, कौनो प्रकार का करकच नाई किहिस ई औरत। लेकिन यकीन मान बहिनी, जैसे अबहीं 2 हफ्ता नहीं आए हुआ था, वैसे 2 हफ्ता के अंदर देख लियो महापंचायत होए वाला है जल्दी है घर में। सही दीदी? तब और का? तहार बदला लइके रहब, लइके रहब। शुरू से, शुरू से हमरे दिमाग में रहा कि अपने यह दौरे से तहार ब्याह करा के इतना कमासुत है, कमात है बढ़िया पैसा। कौन सा तू हमरे मुड़े गरजती, कहूँ बाहरे रहता लइके रहता तू, हाँ? चलो पहिल का ब्याह देवरू का भाई, तो हमरे दिमाग में तनिको ना रहा कि तहार ब्याह कराई, हाँ? केहू मन में ना रहा तब, वह तो। और जब तलाक वलाक होई गए उनके मेहरारू से पहिल से, तब हम सोचेन कि चलो तलाक वलाक होई गया, सस्ते मुस्ते में हमरे महतारी बाप कही हैं। काहे से कि जब दोबारा हुआ था, दोहा हुआ था, तब फिर मनई इतनी पट्ट हो जाता, तब मांगत सांगत नाई, तो हम अपने चालाकी में रहन के अपने बहिनिया करवाई देब। हो, तुमसे ना कही कह, यार हाथ ना कही दिन सब जने। हम पतवा हुई, हम झूठो बनाई खवाई है घर में नहीं। अब इतना ये सुने के बाद, और ये मेहरारू चटकना ना आई, तनिको टेंशन ना लेती कि मने बताओ, हमारे मर्दे पहला तलाक भा है, और सब छुपाई के कही दीन है। अच्छा, नैहरवा क्यों ना जानत है? कुछ नहीं, हमार सास, हमार ससुर, जेठ जेठानी सब मिलकर छुपाए रहे। क्यों नहीं कहे कि तलकहा लड़िका हो, दुहा हो। सब है कुछ बतइबे नहीं की है, जानी? उन्हें बेचारे धोखाधड़ी में कई दिया, नहीं तो अब करता भला। तब तो दीदी एकदम पक्का है कि अब की फिर ई रिश्ता टूटी। हाँ, तो जहाँ हम कहन कि ऐसे ऐसे कुल बात रहा, तुमसे छिपावा रहा, बताए ना रे तोहरे घर भरे। फुट मत डारब, तहाँ इहो तलाक ले ली, देखियो चाहे। तब तो दीदी जान ले हमार रास्ता पक्का है, बिल्कुल पक्का है। अब की जब तलाक होई तो तीसरा ब्याह तोरे होई। कहाँ जइहें, कहाँ करिहें इनके लोग? झक्खा मारी के, झक्खा मारी के तोसे करिहें, देखे चाहे। बस एक चीज जाने रहो, तू टेंशन तनिको लियो ना, हम खाली मौका के तलाश में हई, मौका मिले बस भर दी देवरनिया। ठीक है दीदी, ठीक है। ओहो सासू अम्मा, हमें एक चीज का बहुत टेंशन है। वह दिन बड़की जीजी का कही है, हाँ? कही नहीं है कि भल हो देवरू का तलाक हो गया, इतनी सुंदर, इतनी संस्कारी पतोह मिल गए। याद करो जब बजरिया जात रही, ये बतावा जाए, हाँ? ये बतावा जाए कि इतनी बड़ी बात आप लोग कैसे छिपायो, कैसे छिपायो? हमरे नैहरो के सबसे छिपाई लिहो और बतायो नहीं कि हमार लड़का तलकहा रहा, तलाक भय रहा, नहीं हमरे कोई भी हवे नहीं करत। अरे हे पतोहिया, अरे बच्चा, तनिको गलती ना तो हमरे बेटवा खाए और ना हमरे मर्दे खाए। पूरा घर का मनई कहत रहे कि सच्चाई बताई दियो, तब करो, धोखम ना राखो। लेकिन ई हमरे ही मन मा पाप बस गए, काहे से कि जय बिहवा लागे तय मिला सुन के यह चला जात रहे कि तलाक भा है। जतना मिला आवे पतोहिया, जतना मिला आवे, कुल तलकहा सुन के लौट लौट जा तो का करी? और तहर फोटोइया जब आए तुहें देखेन तो हम कहन, "दादा, इतनी सुंदर सुशील बिटिया संस्कारी देखाती बा, ई हाथे से जाए ना, ये का हम पतोह बना के छोड़ब, हमें बड़ी नीक लागती बा।" तब हम जाए के अपने मर्दे से ती, बेटवा से ती सबसे कहन कि सच्चाई नहीं बतावा कि बेटवा के तलाक भा है, जौने से ई पतोह घर में आई जा। हमरा गलती है, हमरा गलती है, बकले पतोह तुहें कौनो कष्ट ना हुए, लड़का देखो कमात धमात है, जवान जुहान है, ये है तोहरे दौतरिया, इहो ना कि जानो बूढ़ ठेल है, हैं? अबहीं कई दिन हुआ है तलाक भए, साल भर का बात हुआ, नाई काबिल रही ये पतोह, उ नाई काबिल रही, वो हमरे लड़का को पसंद ही नहीं करती रही, तो अपन तलाक वलाक ले लिहिस। ठीक है सासू अम्मा, आप टेंशन ना लियो, सभे एक मेर ना होत, पांचों उंगली बराबर ना होत है, वह नाई मानत जानत रही, उनके में कौनो खुदे कमी रहा होई, तब तो नाई मानत जानत रही हुई, केहू और चाहत रही हुई है, लेकिन सभे वैसा नाई है, पांचों उंगलियां वैसा नाई है। हाँ, तो हमार पतोह अब यह जाने रहो, हमारा हम नाहीं बतावत आवे दिए रहन कि जौने से तू आए जाओ घर में। ठीक है, तो यह हम आपसे पूछन, मने वही दिन जब सुनेन तो यह कहेन कि आप लोग धोखा में काहे राखे हो, ऐसन गलती नाहीं करे के चाही। अगर हमरे ही घर का सब सुन लेत कि तलकहा है, तो ऐसे नाहीं केउ करत हमरे यहाँ। उहे तो कही थे बचवा, तो हम ही दिमागवा लगा के सबका रोकेन, हम कहेन दादा केउ जबान ना खोलो, जौने से अब की हमरे बेटो के ब्याह है, बिटिया से होई जाए, तब तुहा पतोह रूप में पाएन है घर में। ठीक है, तो आप लेटो बैठो, आराम करो, टेंशन ना लेके, ठीक है? ठीक है, हमारा बचवा ऐसा अकिल बुद्धा अपन बनाए रखो, मानो मोहाओ, एक दूसरे के जानो, सब है प्यार से रहो। हम तो बहुत डराए गए रहन जब अभिन का जवाब सवाल किहू। कौनो डर वाली बात ना है, आपके लड़के में कौनो कमी थोड़ो ना रहा, कमी जेकर में रहते गए। हाँ, तो है हमारा बचवा। ठीक है, तब आप आराम करो, जाओ तब तुम लेटो बैठो। अरे दादा रे, 1 मिनट कत्ती तो जान परे जैसे ससिए बन्न होई जाई। जवन मेर के पूछी दादा, हम कहन अपने मन मा के बई हो बवाल के चली वली जाई का। या मझिलकी पतोहिया। हाँ अम्मा, का? अरे सुनो पतोहिया, अरे कल्हिया तो नौकी पतोहिया हमसे जौन मेर का जवाब सवाल करे लागी। अरे दादा कहत ही कि वही दिना देखे ना है, जब बड़की दीदी बाजारे जात रही तो उनके मुँह से निकल गए रहा, और हमरे हस्बैंड का तलाक भा है, आप लोग बतायो नहीं, हमरे नैहर के मनई से काहे छिपा के शादी किहू। तब अम्मा कस के बवाल गाँठी का? अरे कहाँ कस के बवाल गाँठिस, बड़ी समझदारी बा कहत ही। जब हम कहन कि ये बच्चा हम तो काव बताई, हमार बेटउओ कहत रहा सच्चाई बताइ के बियाह करो, हमरे मर्दू, हमरे पूरा घर का परिवार सभे कहत रहे मिलके कि सच्चाई बताइ के बियाह करो। बकिल तो बचवा जाए बियाहवा आवे त कट कट जाए कुल तलकहा सुई के चला जात रहे, तो हम ई कहन अब की छिपाई लिया खाए। तो हम छिपाए का बच्चा बताएन नाई तोहरे नैहरे सबका, और तुहें हम देखेन तो इतना पसंद आए गए पटोहिया महिया कि हम कहन अब की पतुआ हम बना के का छोड़ब, चाहे झूठे ही बोलक पड़े तो का। तो केहू कुछ तोहरे यहाँ के नैहरे के सच्चाई नाई बताए रहन, तुहें लाऊं मारा कि तो हमरे घर में आई जाओ। तो कहिस कि या सासू मम्मी चिंता ना करो, टेंशन ना लियो, पाँचों अंगुरी बराबर नाई होत, सब वैसे थोड़ा ना होई जाई, वो चली गई तो चली गई, होई ग तलाक तो होई ग तलाक, कौनो बात नाई है। हाँ, ऐसे वो कही, गुस्सानी उस्सानी नाई है, इहो नाई कही कि तोहरे लोग कितना धोखेबाज हो, हमरे नैहरे के मनई से छिपाए सच्चाई नाई बताए, हमार पतोह बना के लई आयो, हाय रे बपई तोहरे लड़का तलाक भा, ऐसन कौनो मेर के बात कही नाई कही, हाँ? और खुश होई गई, हाँ? हाँ पतोहिया, हाँ, अरे बड़ी समझदारी बा। ये हुए पढ़ी लिखी है, अकिल बुद्धा है, जानत ही कि चलो ठीक है किन छिपाइन, हमें लाओ मारा। और फिर कहत ही कौन कमी है इनके में, नौकरी चाकरी करत है, पढ़ा लिखा है, सुंदर स्मार्ट है। तब हम कहे नहीं परे, हाँ बचवा अभी 1 साल ब्याह में उनका भाई कहूँ बूढ़ थोड़ो ना है, मैं तोहरे ही लोग का दौतरिया। तो कहिस हाँ सासू मम्मी। चलो तब तो ठीक, हम तो सोचे रहन बड़ा बवाल गछी है। नाही कुछ नाही, बहुत समझदार, बहुत अकिलदार, बड़ी बुद्धिमान ही। हमसे कहत ही सासू मम्मी सूतो, आप टेंशन लेवे के जरूरत नाई है। और एक मरतबा नाई रे मझिलकी पतोहिया, कई मरतबा कहत ही पाँचों अंगुरी बराबर नाई होय, तो ऐसे सब नाई जैसे वो चली गई तलाक होई गए। हाँ, हाँ, इतना बात सुनते हुए भी मेरा। अच्छा ठीक है ना पतोहिया, चली जाई तनिक भर हम ही जाई थोड़े दही का जोरन मांग लाई, दूधवा गरमाई के खौलाई दियो, और वैसे अंगुरी तनिक सहाई, हाँ, तब जोरनवा लगाई दियो, हम जाई थे सिंघोरे बहू के यहाँ जोरनवा मांग लाई। आज जमाओ दही, अब ना होई नौकी पतोहिया से दही बड़ा बनवाई। ठीक है, अम्मा ले आओ, ढेर सिरका खट्टा जोरन होई तो दूसरे के यहाँ कहूँ ले लियो, उनका जोरन बड़ा खट्टा रहा था। ठीक है, देखी था अगर खट्टा होई तो दूसरे के यहाँ ले लियो। हाँ, काहे से सिरकहवा से सिरका का दहियो जामत है। हाँ, जब शुद्ध जोरन रहा था तो दही बढ़िया जामत है। ठीक है, ठीक है, देखी था खट्टा रही तो ना लाए, दूसरे जगह ले लियो। बाप रे बाप, इतना सुने के बाद उल्टे समझाए दिस बूढ़ा का कि टेंशन ना लियो सासू मम्मी जी, सो आराम करो, कुल पतोह वैसे नहीं होती। बताओ ले, हम तो सोच रहे इतना सुन के तो बस छछमाछ के खूब लड़ी सबसे। घबराए ना। आई गई, बड़ा लेट लगा कमरा में। सुनो, थोड़ा इधर आओ। हाँ, का है? अच्छा, ई बताओ कि हमार शादी जब तुमसे होत रहा, तो तोहरे घर वाले और तू मिलकर काहे सच्चाई छिपायो? मान ले घर वाले सच्चाई छिपाए, तो तू हमार हस्बैंड रहो, तू तो हमें सच्चाई बतौते हो। आवे के बावजूदो नहीं बतायो, जब हियाँ आए गए तो हियाँ आवे के बादो नहीं बतायो ना। कौन सच्चाई, कैसा सच्चाई? अब हम ही से छिपैबो? हम यहाँ घर में आए गए तो कब तक छिपी? हमें सच्चाई नहीं पता चली? वही दिन तहार सबसे बड़ी भाभी जौन ही, बड़की जिज्जी, जात रही बाजार, ओकरे बाद उन्हीं मुँह पर कही कि अच्छा भय अम्मा कि देवर जी का वंश तलाक होई गए, कितनी नीक पतोह पायु। ओ अच्छा, इतनी छोटी बात। इतनी छोटी बात ना, बात का बतंगड़ बनाओ तो बहुत बड़ा बात हो सकत है। हाँ? कम से कम घर में सब छिपाएं, चलो कौनो बात नहीं, तू तो हमें सच्चाई बतौते, रोज साथे सूतत हो, कब्बो नहीं कहत हो। हम जब सुनेन तो हमरे बाद में यह खला कि मने बताओ और केहू ना बताओ, तुहा तो हमें सच्चाई बताओ चाहे कहियो ना कहियो। सुनो, सुनो सीमा, सुनो, हम बस आजे तुम्हें बतावे वाला रहन। हमरे मन में कई दिन से चलत रहा कि अब बताई, अब बताई, अब बताई। हाँ, हमार तलाक भय रहा और उ लड़की हमरे मुकाबले नाई रही, हम वो पसंदे नहीं करत रही। आवे के बाद कही कि हमार महतारी बाप सब जोर जबरदस्ती शादी करे रहे, हम उनके लोग की इज्जत बचाव कती शादी कर लेना, लेकिन हम तुमसे लेब तलाक। उनका मन बिल्कुल हमसे नाई मिलत रहा। और जब तहार शादी हमसे तय होए ला, तहार फोटो आए, तो हियाँ जब घर वाले सब देखिन, तो हम और हमरे पिताजी, भाई भाई सब मिलकर कहत रहन सच्चाई बताई दी, तो अम्मा रोकी, अम्मा कही नाई, अगर सच्चाई बताई देबो, तो इहो बियाह तहार नाई होई। और लड़की हमें बहुत पसंद आई गई, हम एका पतोह बना के छोड़ब। अब की सच्चाई बताओ कि नाई है, तब वह सच्चाई नाई बताई गई। लेकिन जब तू हियाँ आई गई हो शादी होई के, तो हम रोज सोचत रहन कि एक दिन इन्हें बताई। अच्छा। हाँ। तो ठीक है, टेंशन ना लो, अब हम सच्चाई जानी गए। लेकिन एक बात जान लो सीमा, हमरे प्यार में तू कबो कौनो कमी नाई पैबू। हम तुहें बहुत मानित है। ठीक है, कौनो बात नाई है, जैसन लिखा रहत है तैसन होत है, ठीक है? हाँ। हई हमार बैंगल लिहे जाओ, लौटत कहे जब ऑफिस से लौटे लागे हो शाम के टाइम, तो एका वापस कइ दिहो। ये हमरे साड़ी से तनिको मैच नाई करत है। और आदमिया कहलो रहा कि ना मैच करी तो वापस कर दीजिएगा। ठीक है, कौनो बात ना है, लौटत समय वापस कइ दियो। हाँ, हाँ, लौटते समय वापस किहो। देवर जी, तनी एन्हे ये लिए जाना हमरे बहिन का, वहीं एन्हे उतार दियो पार्लरवा में। तनी भर एन्हे अपन पार्लर में काम है, तनी बार बार कटइहैं, थोड़ा भौंहा सेट करइहैं। तो भाभी, आज तो हमें बिल्कुल टाइम नाई है, वैसे 15 मिनट 10 मिनट लेट होइ गए है और बहुत तेज जाब हम ऑफिस, फिर कबो लइ जाब, छोड़ देब वैसे। आज हम वैसे लेट होइ गए, बहुत जल्दी में है। हाँ, फिर कभी लिए जाओ। वह तो नहीं, लेट होइ जाई। रह दिया जाए, उन्हें लेट होई, वो चला गए। कहो तो आप लोग, हम ठू ई रिक्शा वाला है, फोन कइ दी, चौराहा पे उससे बड़ा संपर्क हमार होइ गया रहा। अब वो आवे और चली जा बहिनी, बैठ लिया अपन भौंहा सेट कराए, बार बार कटाए हम। नहीं, नहीं, कौनो जरूरत नहीं है। तू ही एक ठो पढ़ी लिखी, हूँ पढ़ी लिखी नहीं, तोहरे नजर में हम गंवार है का? तुमसे कम पढ़ी लिखी नहीं है? तू टेम्पू वाले से बात कइ के ई रिक्शा बोलाइबू तब हम जा, हम खुद चली जा। दीदी, हम जात है। बाप रे बाप, इतना कहीं इतना जलन। चुप रहो, चुप रहो, हम सब समझी थे। देवर जी तुम्हें लई नहीं जावा चाहत। हाँ। और ये बढ़िया है, ये रिक्शा वाले के लगे फोन करिए तब वो आई तो हम जा पड़ी। चुप रहो, चुप रहो, शांत रहो, गुस्सा ना। देखा कर हम का का खेला करी थे। ना एन्ने घर से निकलवा दिया तो असिल हमार ललका नाव नाई। और वो दिन दूर नाई रही जब तू हमरे देवर का मेहरारू बन के ही घर में राज रचबू। वह करही खाए। हाँ, तो शांति से काम लियो। बढ़िया है, घबराए ना ये, बहुत मटका थी। हाँ। का भाई, खाना तैयार है? का का बना है? लाओ फटाक से निकाल लाओ, खाई के जाई ऑफिस। खाने में तो आज कढ़ी चावल रोटी बना है। हाँ? कढ़ी चावल रोटी? कढ़ी तो हम बिल्कुल नाई खाए, कढ़ी हमें एकदम पसंद ना है। ऐसा करो, जा कुछ टमाटर वमाटर भून दियो और चटनी बनाई दे, चटनी चावल खाई ली। हाँ? कढ़ी नहीं पसंद है? हमें मालूम नहीं रहा कि कढ़ी नहीं पसंद है। हम तो बहुत प्यार से, बहुत अच्छे से बनाए है कि खाबो हमरे हाथ का कढ़ी, कढ़ी चावल रोटी, बहुत टेस्टी कढ़ी बनाए है। नाही यार, हमें बिल्कुल कढ़ी वढ़ी नहीं पसंद है। ऐसा करो, जाओ अचार ले आओ ना, हुआ अचार और रोटी खाई ली। जाओ, जाओ ना, जाओ ना, जाओ फटाक से निकाल लाओ, खाई ली, नहीं देर हुई। सुनो, हम अपने रूम में चली, तो वहीं लेकर आओ। ठीक है। वो कढ़ी ना बनाओ, पूछ लिया करो हमें का पसंद है, हमें कढ़ी बिल्कुल पसंद नहीं है। ठीक है, और ना हो तो अलग से जाए आलू वालू काट के आपके लिए छौंक दी जल्दी से। नाही, अब आज रहे दो, फिर कभी जब कढ़ी बनाओ तो हमारा अलग से सब्जी बनावा करो। ठीक है। अरे कहो देवरान, अरे इतना तू अपने पति का अपने सर पे चढ़ाईबू, उतने मर्द के सर पे चढ़ावे जितना चला है। जान पड़त है जैसे रिश्तेदार हो, नात बाता है। अरे जिंदगिया पूरा उन्हीं के तोहर कटे खाए। जब कढ़ी कढ़ी कह के इतना तोहरे ऊपर झल्लात है, गुस्सात है, तो तुम्हें कहे के नहीं चाही कि हाँ कौनो चीज से एडजस्ट कर लियो। हो कहती जाई अलग से सब्जी तरकारी बनाई, हमरे लोग तो इतना अपने मर्द दुलार कब्बो नहीं करें। और रही बात दादा, हमरे लोग का मर्द ईमन नहीं है, जो कढ़ी वढ़ी बनत रहा तो नहीं पसंद है अगर केहू का वही में है, ते अपन चुपचाप कौनो ना कौनो चीज खाई ले, नहीं कहे कि अगली बार कढ़ी बना तो हमार सब्जी अलगे बनाई दियो। अब ही घर में सोरा मेर करबू, हाँ? कढ़ी बनावे तो अलगे चले, फिर तरकारियो बनावे। ऊ कौन मरद जौन मेहरारू दुख दर्द ना समझे? इनके में यह कमी रहा, ये दुख दर्द ना समझत रहे। काहे दीदी, आपके बात से तो ऐसा लागत है जैसे इन्हें कढ़ी पसंद रहा हो या कहा था ना खाई। हाँ तो बिल्कुल सही बात है। पहले कढ़ी वढ़ी खात रहे जौन पहिलको आए रही, जब वो कढ़ी वढ़ी बनावे तो बड़े प्यार से हंसी हंसी चप्पक चप्पक मारे चपक्का। अरे तरीफिया कई कई खाए, जानियो। अरे ओका मन तो मुहाते बहुत रहे, बहुत मुहात रहे, जितना मुहात रहे ना। अब ये कढ़िया कहा था कि नहीं खावा, अचार ले आओ, खटाई ले आओ। ओकरे बाद जब कहू कि चली तरकारी बनाई दी, तो कहा था रह दो, अगली बार से कढ़ी बनाए तो तरकारी बनाई दियो। ओका कब्बो नहीं परेशान करत रहे कि दुई मेर का बनवा में कुछ। वो भले इन्हें धोखा दे दिस, लेकिन ये अपने दिलो जान से अभी आज तक ओका मुहात है। तब बता इतना झटकम बोले, जाओ, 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 दियो जौन खाए तौन खवाओ दादा। ई बात है, एकर मतलब कि ओकर प्यार अभी इनके दिल से गए नाई है। सही कहा थी दीदी, मने बताओ उनके हाथ का खात रहे और हमरे हाथ का देखो। अब आज अचार रोटी दे दी तो खा गया, लेकिन अगली बार आवे तब। ई का भय, ई का भय तुम्हें यार? ऑफिस से होते देखी था इतना मुंह बनाए बैठी हूँ, बहुत दुखी लागत हो, का होई के, कोई कुछ कहा है? अरे बोलो, बोलत काहे नहीं हो? बोलो कुछ हो, का भय, काहे इतना दुखी हो? का बताई, का ना बताई, इतने प्यार से, इतने अच्छे से कढ़ी बनाए रहन, यक्के चम्मच चीख तो, थोड़ा सा चीख तो, चीखे तो रहा। हमरे प्यार के कीमत भी तू नहीं समझो कि इतने प्यार से बनाए ही तो लाओ, हमार पत्नी होए आई ही और बनाई ही इतने अच्छे से, तो लाओ थोड़ा सा चीख के उनका मन राख दी। कहो नहीं अचार लाओ, खटाई लाओ, फिर कहो तो अगली बार बनाओ तो हमार सब्जी अलग बनाओ। ओह, इतनी सी छोटी बात पर इतना? यार, हमें कढ़ी नाहीं पसंद है। हमें कुल मालूम है पसंद है कि नाहीं पसंद है। ना पसंद रहे तब भी आदमी चखत है थोड़ा सा। गलती हमार है। अगर सच्चाई तोहर लोग बताए होत तो घर में हमार सदिये ना होत। अरे यार, तू इतने प्यार से रहा तो ये तुम्हें का होई गए? हटाओ हाथ, हमें कुछ नहीं होइगा है। हमरे हाथ का सब्जी और कढ़ी ना अच्छा लागत। अचार खटाई से खाना खाया जात है। हमें कुल मालूम रहा। अरे यार, का परेशान हो, तुम्हें का कुल मालूम रहा? हमें कुल मालूम है। तार पहली पत्नी चाहे जौन बनाई देत रही, तू प्यार से खात रहो, तुम्हें कुल नीक लागत रहा, तू अभी हमने भुलान नहीं हो। यार, तू उन्हें बीच में ना लावा करो। तुम्हें मालूम है, तू ही हमें समझावा वाली हो कि जौन पुरान बात रहा, ओका वहीं भूल जाओ। फिर बीच में जहाँ ही तहाँ ही उन्हें काहे घुसेड़े लियो? हमरे तोहरे बीच में वो कैसे आ जाए? ऐसा नौटंकी, ऐसा नौटंकी, ऐसा रोना धोना उनका रहत रहा। काहे से कि उन्हें हमरे साथे रही नहीं रहा। और सेम वही ढर्रा पैसे तू करत, तू लागत तू ना हमरे साथे रहबू। खामखा ही नाराज होती हूँ, नाहीं पसंद है तो कह दे नाहीं पसंद है। अब रही बात ओकर ना अपना लियो बीच में, हमरे दुजने के लाइफ में वो के हुआ, गई तो गई। सरासर ये एकदम ऐसा नौटंकी नाटक करे हूँ, जैसे कह के वो चली गई। काव बताई, काव ना बताई, अच्छा खासा जिंदगी चलत रहा, न जानी का होई गया ना। इन्हों को रोना धोना वैसे चालू होई गया। समधी जी, तो आप खामखाही नाराज होत हो। कहित है आप पहले बैठो इत्मीनान से कुर्सी पर, पानी मंगाई, पियो, ठंडे दिल से ठंडे दिमाग से बात करो। मने हम नाराज ना होई हो? सुहाना यस बिटिया आपन तोहरे घर में हम बियाह दिहन और तोहरे लोग इतना छिपायो कि हो नाहीं बतायो कि हमरे बेटा का तलाक भा है। मने बताओ, हमार बिटिया रोज तोहरे घर में रोई के एक रोटी तूरत ही। ई आपसे किया कहा है? कहाँ आपके बिटिया रोवे पावत ही? ओकरे आँखी में आंसू ना आवे दिया जात हमरे लोग। समधी जी, कुछ कौनो तकलीफ नाहीं दिया जात है। हाँ ससुर जी, उन्हें कौनो प्रकार का कष्ट नाहीं है। मने जैसे जान परत है, हमें कुछ मालूम नाहीं है। सबसे बड़ा गद्दार तो तोहरे लोग छिपा हो, तोहरे लोग के अंदर गद्दारी भरा है। जब पहली बार एक बाजी शादी होई ग रहा, तलाक होई ग रहा, तो दोबारा काहे धोखे में रखे हुई बात? जानत रहो नाहीं बताए तो पता ही नाहीं चली। हम लई जाई था अपन लड़की, हमार लड़की घर में हरगिज नाहीं रही। पिताजी, हमें कौनो दिक्कत नहीं, हमें कौनो परेशानी नहीं, हमें कौनो कष्ट नहीं, हमें सब बहुत मानत जानत है। और जैसे हमार शादी भा, हमें बहुत प्यार से रखत है। आपसे किया कहा है, किया कह रही से कि हम बहुत कष्ट में है? हम कौनो कष्ट में नहीं है। अरे, एक ठो लेडीज कौनो औरत रही, वही फोन आया रहा, वह बताइस हमें पूरी बात। कहूँ कौनो औरत रही, लागत है आरी बगल के आसपास का कौनो औरत रही, पड़ोसी। तो कहे दिया जा जे रहा होई क्यों, हमें अब बात समझ में आई है, यही लिए हम कही था कि क्यों परिवार में कहूँ में कौनो गलती नहीं है। आप जाओ ना पिताजी, हमें ना ले जाओ। जब खुशी बन गए, आप अच्छे से आने आवा जाए तो हम आए। जैसे हमार शादी भा, हमें बहुत मानत जानत है। ठीक है बिटिया, जब तुम्हें कौनो कष्ट ना है तो बातें खत्म है, जात है। हाँ पिताजी, जब दिन ठिकान धरा जाए आप अच्छे से तो हम आइब, हमें कौनो प्रकार का तकलीफ नाहीं है। अब आप जब हमें इतना हिंट दे दियो कि अड़ोसी पड़ोसी का कौनो दूर का औरत कहिस है, तो हमें अब समझ में आएगा क्या कहिस है। इतना कहानी हमरे समझ में आएगी कि अब आपसे हम यह कही था कि आप खुशी मन के जाओ, हमें कौनो कष्ट ना है, हम आराम से अपने घर में रहब। ठीक है बिटिया, तब जब आराम है तो रहो। पतोहिया, पनियो वनियो नाहीं पिए तहार पिताजी। हाँ, बहुत गुस्सा में रहिन। आप लोग टेंशन ना लो, हम पापा का अपने फोन करके मना देना आइए। वैसे भी वो लड़की के यहाँ पानी ना पीता। आप लोग जाओ, अपन काम देखो सब, टेंशन ना लो। चलो बाबू, हमरे पतोहिया का अकिल बुद्ध है, और का चाही? हाँ अम्मा, काओ बताई, समधी वैसे चला गए, हमार मनन लागे। अच्छा चलो, कौनो बात ना, भी गुस्सा में हाँ, कौनो औरत रही, फोन फान करके कुछ भरमाई दी, सुन भरम ही गए। अब बाद में जब उनका दिमाग ठंडा होई, सीमा बात करिहें, तब फिर अच्छे से आने अइहैं, तब इत्मीनान से पानी धानी पिया, स्वागत किहो। चलो अम्मा, कौन छपरवा उठवाओ का कहत रहो, जाओ दो तीन जने बुला लो, छपरवा उठा दिया। ए हाँ बच्चा, बुलाए रहन, जाओ ही सीता, ये हुर हुर का बुला लो सबका, छपरवा हो पिछवा लंगिया उठवाए दे। हाँ बच्चा, चलो बुला लाओ तो, तब आओ फटाक से, चलो। कौनो रही औरत, हम तो काल डिटेल निकलवाए कि के रहा आखिर, के हमरे पापा के भरी सकता, के बताइस कुल। हम ना बताई, उससे पहले, हमसे पहले हमरे पापा का के खबर दे दीस। अरे, का बोलत है ना, दुल्हन, हे देवरान, हम तो इहे कहबे, चुपाई मारो, बवाल ना बढ़ाओ, कौनो फायदा ना है, सब देखो, सब मन है, वही है, तो कौन जरूरी है? नहीं, नहीं, हमरे कहे का मतलब है कि ते अपने आप का बड़ा सयाना बनत है और जानत है कि हम ना कुछ समझित है। जब हम कुछ समझ गए, हमें पापा के कहते माजरा समझ में आएगा, जैसे हमरे पिताजी कहे, तब हम पलट गए ना। हम तुरंत कहे बैठे कि आप जाओ, हम बहुत सुखी है। काहे से हमें कुल कहानी मालूम चल गई वहीं खड़े खड़े कि केकर चाली हुए। और एक बात और आप दोनों कान खोल के सुन लो, जौन आपका छोट बहिन है, उन्हें अब से 24 घंटे के अंदर उन्हें उनके घरे रवाना करो। काल तक वो यहाँ से चली जाए, बस यही हम जानी थे, और इससे ज्यादा और ना कुछ जानी। अरे, अरे, देवरान, तू टेंशन ना ले, वो का तो आज हम भेज देबे। हाँ, तो उन्हें भेज दो अपने घरे दुआरे रहो, जवान भाई, अपने बाप महतारी से कह दो, कहूँ उनका ब्याह कौन कही। लेकिन हे देवरान, हम तो कही थे कि काल डिटेल उटेल ना निकलवाओ, का कर पता करे के कहिस के नहीं। हमें कुल मालूम है के कहिस। अब आप अपने बहिन का यहाँ से भेज दो बिहान, और ऐसे आगे हम ना कुछ जाने। और सुख से, बिना लगाए बझाए, प्यार से यह घर में करो खाओ। ठीक, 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 ठीक है हमारे देवरान, ठीक है, ठीक है, जैसे कहा वैसे होई। हाँ तो ठीक है, जाओ अपने कमरा में।